का करी बहिनी, हमरे किस्मतिया में आग लाग बा। न मनसेधू के राज में सुख पाएन, न बूढ़ा बुढ़ऊ के राज में सुख पाएन, अब न बेटवा पतवा के राज में सुख पाउब। कहाँ जाई बूढ़, बूढ़ बहराई परी मरी जाई। टूट गई सिकिया छटक गई बढ़नी, अरे सासू मोरा भैया गरियावे रे ललनवा, अरे सासू मोरा भैया गरियावे रे ललनवा। काहे का सासू मोरा भैया गरियैलू, अरे नैहर से बढ़नी मगइबै रे ललनवा, अरे नैहर से बढ़नी मगइबै रे ललनवा। अरे बड़की जिज्जी, का गावत बजावत हौ? आओ, आओ बहिनी, इहे जारे बारे हेन, बुढ़ापी बियरा खाब बनइत हई। अच्छा, जब हम कहित कि मेकअप सेकअप न करो, बुढ़ाए गए हउ, अब का हुए के देखे, तब तो बहुत छनछाकाल हुआ थिउ कि अबहीं हम कहाँ बुढ़ान हेन, लड़े लागत हिउ हमसे। एक बात बताई दी चिंटू बप्पा, तू तो बोले ना, तू बोले ना, बताई दीथन ना, तहार इज्जत पानी सब उतार लियब हम, बताई दीथन, या तो तू हमरे मुँहे लागे ना आज। तू ही घरे में आग लगावत है। अरे यार, हम कहाँ बोली थी? जब से तू घरे आए हो हमरे, तब से हमार केहू बोली सुनी सी? देखत हो, देखी ना, ये अब लड़े के ओर पेड़ ये हेरे हैं, अब ये हमरे मुँहे लागत हैं। अब जब तक सुन न लेंगे, तब तक ये राहे ना आई हैं। अरे जाओ हमार जिज्जी, हम काव कही, हमका तो बड़ा दुख हुअत बाय कि यही उमर में तुका चूल्ह बारे के परत बाय, पतोहे आछत। अब इहे देख लियो, देखी ना, सबका हमार दुख देखाए, लेकिन इन्हें कभो हमार दुख न देखाए। इनका जब सुबेर होते 8 बजे के पहिले पहिले खाब तैयार कइके न दई दी, तो एकदम घर दुआर सब मूड़े पे उठाए लेंगे। काहे के नाहीं चाही, देखी ना, सुबेरे उठी हैं और चला जइहें खेते के ओरी और दतुन खोस लेइहें मुँहे मा। इनके फिर पता न रहे कि काव करत हिन, काव नाही, इहो ना कि हाँ खेते बारी में जौन करे के बाय कई दिए। जब खाब तैयार होइ जाए, जब जनिहैं अब चाय पानी बन गा हुए, तो हुआँ से चली जइहैं, अइहैं हियाँ थरिया भर ठूसिहैं बैठ के। बस खाली ये धरती पे जनम लेहे हैं, थरिया भर पेले के ताई। अब देखत आओ भैया लोग, आपो देख लियो, एक बात न किहन कि सौ बात इनके गाड़ी वखारी निसरई लाग। अउ ई का न कहिहैं कि हाँ जौन है कितना हम टहल करी थी, तने कहिहैं कि एका गढ़ाई दियो, ओका गढ़ाई दियो। अब ये लड़े के ओर पेड़ हमसे हेरे हैं ये। अब जो हम एक आध बात और बोल दियो, तो बस वही पे अब ये शुरू होइ जइहैं। काहे आज बोले बिना मरा जाता हो, हैं? हर जगह ही तो तू हमका बदनाम करे है कि हमार मेहररुआ हमका खाए के नाई देता है, हमका पिए के नाई देता है, हमार कपड़ा नाई धोता है, भगावत है घरे से। तो अब हम तुका सही में भगाउब। अब तू हमरे घरे में दिखाई ना पड़े, बताई देते हैं, तहार कौनो काम नाई नहीं घरे में। कहाई नाई चाहिए, देखी ना, इनके महतारी बाप रहे तो हमका एकदम उललाए रहे हैं, नाई रहा कि हाँ टहलिक सीजन रहा, हम अपने नैहरे चली जाई, चाहे केहू दुख हुए, चाहे बीमार हुए, चाहे हमार अम्मा बीमार आजार इतना रहत रही हैं, लेकिन जो कहि दी कि हाँ हम चली जाई 2 रोज का, हम टहर घूम आई, देखि आई, तो कहे नाही, एका होइ जाए तो जाई, ओका होइ जाए तो जाई। और जब हम कौनो मेरवा से हम जाई अपने नैहरे, जैसे एक आध दिन बीते वैसे हमार बुढ़िया बीमार होइ जाए, चला जाए फोन टन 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 टन, आवा हम बीमार हई, चली आवा, हियाँ कुछ होत नाई ना, सब परा बाय, एनहू तुरंते चला जाए हुआँ आने, माँ माई बीमार ही हैं, इनके माई माई हुए, हमार माई डाइन हुए। भोगो मजा, तब तो भल अपने पतोहिया के मूड़े पे चढ़ाई रही नहीं। हमार शहर के पतुआ है, चूल्हा ना बारे, एका ना करे, वका ना करे। अब लेव मजा। कहा के नाई चाही बड़की जिज्जी, अपने गाँव में जौन मिसराइन अम्मा हईन, उनके बड़की पतोहिया, जो नई नई आए रही ही, वैसे एक्को टहल करौते नाई रही ही। कहीं हमरे पतोहिया के धूप लागे, और जौन है वो धुआं लागे, का जनी काव काव कहत रही नहीं, और वह एक्को काम ना कराई दी, सगरो अपने जुटी रहे, जुटी रहे। और होई देखा, अब अपना बीमार रहत ही, नजार रहत ही, एक्को टहल करे ना जात, एक्को तिरिंग ना छुअत। हम नाही, हम नाही मूड़े पे चढ़ाएन है। अरे जौन बेईमनवा बाय, इहे हमरे पतोहिया का बिगाड़ दिहिस, हमरे खिलाफ भड़काई भड़काई के, कि हमरे अम्मा के साथे अस करत रही, वस करत रही। अरे ये जहाँ न बरत हुए, वहू बार दई है। अई जाओ हमार बड़की जिज्जी, हम काव कही, कुछ कहत नाय बनत बाय। अई जस पतुआ हुए, वस पतुआ के नाय उनका रहे के चाही। यस थोड़ो की जौन है, अपना हरदम ओढ़े बेढ़े पहुड़ी रहे, जौन है बूढ़ा होई के टहल करे। अब भैया दोनों जनी बतलाते हैं, अब हम निसर लिए, नाही तो अब सगरो दई मुखौदा हमरे ऊपर आए। अरे मोर बहिनी, हम अपने मनसेधुआ से हार गए हैं। देखत रहू दखिनहा, तोहू देखत रही हो। 2 बजे दुपहरे के पहिले भोग नाई लागत रहा हा। सुबेरे उठी, कूटी पीसी, ओकरे बाद खेते जाई, खेते से आई, गाय गोरू भैंस रहा ओका करी, ओकरे बाद चूल्हा बारी, वही घामे मा दुपहरिया मा, फिर सबका पेलाए के तब अपना पेलत रहन हम। हाँ बड़की जिज्जी, उ तो हम जनते हैं, का हम ना जानत ही केतना खिए हो तू? का करी बहिनी, हमरे किस्मतिया में आग लाग बा। न मनसेधू के राज में सुख पाएन, न बूढ़ा बुढ़ऊ के राज में सुख पाएन, अब न बेटवा पतवा के राज में सुख पाउब। कहाँ जाई बूढ़, बूढ़ बहराई परी मरी जाई। अरे हमार जिज्जी, ना रोवा, ना रोवा, हमसे तोहार दुख नाई देख जात बा जिज्जी। अब तू रोबू तो हम रोवे लागब। का करी हमार बहिनी, करमवा के हारी हन, नहीं ते ही उमर में हम चूल्हा बारित, पतुआ अच्छत, एक ठे बिटिया रही तबो सहारा रहा, अब उहो चली गए। कैसे कही आपन दुख? और चाहे दुख रही, चाहे बीमार रही, नाई न कि पतुआ जोन है आके छुई लिए कि हाँ लाओ माई, हमहू काम टहलिया कराई लिए, ना ज्यादा कुछ करी, कम से कम लगा लगा लागत रही। का करबू हमार जिज्जी, जैसे बीते वैसे बितावा, का करबू? जब आज बड़ेन जने अगर सही हुअते, तो चिंटू सही हुअते। जैसे बाप नंबरी तो बेटवा 10 नंबरी। अब बाप वैसे कह आओ बाय तो बेटऊ न तो वैसे करे। हाँ बहिनी, उहे तो जरनिए बाय। वैसे बहिनी, कौनो कामे से आए रहू का? हाँ जिज्जी, आए तो रहन कमवै से, लेकिन अब देखिन हिया बड़े जने आग बोले लागे तो हम ना कह पाएन है। आए रहन जिज्जी, हम कहन दो ठी मिर्चा हुए तो दे दिया, हमरे बाय नाही, हम खेतवा गए रहन, भुलाई गए तूरे का। और जब लाउब जिज्जी तो हम दे दिए तो हैं। अरे मोरे बहिनी, ये तो हमरे मिर्चवा नाई ना, बही के हमरे याद आवा जो मिर्चा के नाव लिहू तब। देखत यहाँ अब का हुए, ये दाल छोड़े रहन, हम कहन के थोड़ी आलू के भुजिया उजिया बने लिया, अब तो वो न बनावे पाउब। हे बहिनी, बाय नाही, नाही तो दई देतेन। अरे जिज्जी, कौनो बात नहीं ना, जाइथन ललका जिज्जी खिया, अगर हुए तो देबे करिए, और नहीं तो बे बनियावा खिया जाए के परे बे हमका। अब बहिनी का करी, बाय नाही, नाही तो चाहे दुइये मिर्चा दी, दी जरूर है। ठीक है जिज्जी, जाई देखी ललका जिज्जी खिया बाटे, हुए तो ले ले। ठीक बा बहिनी, जा देखा, हुए तो देबे करिए। रखे तो हइये है मिर्चवा, लेकिन काहे के दियई, काहे के दई दियई? इनके खेते में इतना मिर्चा फरा बाय, ना कहीं कहियो कि हाँ लाओ बड़की जिज्जी के दई दियई, न देबे हमहू।